या बप्पा, हम तो कही था ना कि अइसन करो कि अइसा अभी चश्मवा लगावे दो अम्मा का, और तोके जब तनिक तनिक ठंडिया परे लागी, तो वही अक्टूबरवा महिया अँखिया खोलाए उठी। कहत कि जाड़े वाड़े के दिन मा आँख वाँख खोलाओ तो ठीक रहत है, बार बार बिना धोए वही निबह जात है बढ़िया। अरे तो बच्चा, ये कहत हई हमरे चश्मा अड़गम में लागत है, अँखिया खोलवाए देतो तो हम वैसे ताका करी। अरे बप्पा, अँखिया खोलहु के बाद चश्मा लागत है। अम्मा सोचत बा कि आँख खोलाए उठी तो चश्मा काम नाई लागी। अरे का बोले बाऊ हऊ, लसवा डार देत है जौन अँखिया मा ना, वही लसवा से ती सब कहत है देखाए लागत है। तो चश्मा कवन काम रही? कनपटिया के गड़त है, नकिया गड़त है, रे बाबू, चश्मा मा बड़ा अड़गम मा लागत है। बप्पा हो, हम तो बड़े ताव पियास मा हई। यहर अम्मा के आँख खोलावे के है, और वहर हुआँ हमरे महतारी के तबियत नाई ठीक है, और बड़की भौजी के हमरे सौरी परैया है। अब हम काउ करी, काउ ना करी? हुआँ से हरदम फोन आवत है कि बहिनी रे, हमार तबियतिया खराब है, उते अपने भौजी के सौरिया निपकाए देते। ये भैया निरहू, अइसन करो ना कि का बोले, बिटिया वाला का हमरे फोन करो, बिटिया वाला का फोन कर दियो, बिटियावा चली आवे और ये चली जा अपने भौजाई के सौरी ओरी निपकाए आवे। अरे हाँ, कहत ही हमरे अम्मो के तबियतिया नाई ठीक है। या भैया निरहुआ, लगाए दे फोनवा, बिटियावा हमार चली आवे, हमार सेवा करी। वही जाए दादा अपन माई निहारे। अरे अम्मा, अपन माई निहारे के बात नाई है। हाँ, अम्मा के तबियतिया खराब होइ गए तो सौरी सांगड़ के बात है, और जनते हो कि नैहरे कोनो दुख सुख परे तो पहुँचे के चाही बिटियन का। या बप्पा, लगाए के बहिनी से ना हो, एक दिन हाल चाल ले ली। अरे हाँ, अगर चली आवे तो ठीक है, अम्मा के सेवा करे और ये चली जा अपने भौजी के सौरी ओरी निपका दे, का करे का 10-12 रोज का बात है। वह तो कही था बाबू, नात बात का मतलब का हो? यहरो क संभारो, वहरो क संभारो, आपस में ऐसा आदमी संभारत जात है, तब संभारत है। लगा लो, लगा लो भैया, लगा लो। हेलो, हेलो, हाँ बहिनी। हाँ भैया, का हो, बोलो। अरे बहिनी, दतुली है फोन करे रहन ना कि अम्मा के तबियत है बिचवा बहुत खराब होइ रहा, अँखिया से एकदम नाई देखात रहा, पानी वानी गिरत रहा, और तोके जो पनिया गिरबवा बंद भय तो कहीं के बाबू रे जैसे ढेला गड़ा था, गरहू गरहू लागत है, अँखिया चलते देखाई देते। अरे हाँ, तो बप्पा हमहू दोनों जने गए रहन अस्पतालवा में, तो डॉक्टर कहिन कि जल्द से जल्द खुलवा दीजिए इनका आँख। तो अगर अम्मा आँख वाँख खोलाई लेती, तो घरे बहिनी को देखे भाल करे वाला नाई रह जाई अम्मा के रे। तोर भौजी जात ही अपने नैहरे के भौजाई के सौरी निपकावे, यानी कि अम्मा के तबियतिया खराब है, तो कहती दोनों होइ जात वहीं जाई। अब भैया, यह कुल बझौला काम किहो, हमें नाई मौका है, जाने हो, बड़के बेटवा के बुखार चढ़ा है, और वही के छुआछूत से छोटके के चढ़ गया है। जाने, यही मारा हम नैहरे से चले आ रहे हैं कि एक बार से परती पर जाए तो नाई नीक है। कुल मिला बोखरान ओखरान बाटे, और तनिको टाइम नाई है, वनहु नाई है घरे। दर दवाई लावाला नाई क्या है, काल चौराहा तक गए रहन, एक ठो कान्हे बैठा रहन, एक ठो के कोरा लिए रहन, पाँच छह मिला, सात मिला, और कुल लड़के पीछा पीछा कुल आवत रहे, भुर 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 भुर। हम गए हुआँ डॉक्टर के लगे तो अस्पताल बंद रहा। हमार बड़ी नरक है, लड़के उड़के उनके तबियत खराब, हम कैसे चली आई? हम कह दो आए ना आई पाइबे। यह देखो, हम जानत रहन, दतुला बहिनी खाल हम जानी थे, जब करियरे गार हम परी जाओ ना, तो वह ऐसा आई माई मारे, सुबह आवे नहीं वो खाली। कौनो शुभ सुभौतिक काम रहत है बप्पा, तो वह दौरी आवे। हारे गारे आवे वाली ना आई हूँ। अरे बहिनी, ऐसन है ना, अरे अम्मा के नाते चली आओ, अम्मा के नाते चली आओ। अरे भैया, निहायत कौन मेर बात करत हो, हैं? अम्मा के नाते चली आओ, का हमार महतारी ना आई हूँ? तू भौजी को रोक नाई पावत डांट के, का नैहरा की ही नैहर नैहर करे ही। यहाँ देखत हो, हमारे लड़के बुखार चढ़ा, तबियत खराब है, और तो हम नैहर नैहर नाई करे है, ये नैहर नैहर करे ही, आपन देखा कहियो। करियरे डांट दो भौजी का मनई होई ना। हेलो, हेलो, काट दी बप्पा फोन में। देखियो, काट के बैठी, हम हेलो हेलो करते रह जान। अरे अब का बताई, का ना बताई, कहूँ गार है, फंसी गए हुई, तब बनाई आवत ही ना आवत। देखा तो बप्पा, अम्मा के विश्वास अभी नाई परत है। कही थे कि जब अड़गम में फंसी जात, वह जान का वाली नाई हूँ, लेकिन अम्मा नाई मनी है। अरे अब हम का बताई बच्चा, शायद हमरो आती पाजर मारा था, जांगर हमरे लगता ही नाई है। अब अम्मा का आँखी वाँखी दवाई खियाए है, और ऐसा अपन खुराक इनके दियल करब। अरे हाँ, इनकी आँखी का वजनपन, गरूपन जौन बा, उ दूर होइ जाए। ओकरे बाद ना होए तो अब कुछ दिन बाद है, जब बहिनी के मौका मिल जाए, तो लड़के उड़के ठिकाए जइहैं, तो अपन चली आई ना बप्पा, तो वही बीच में खड़ा आई। ठीक है बाबू, अब जैसन सोचो तैसन करो, का करी। और खा लो, खा लो बप्पा, फायदा करी। दही वही ठंड होवत है, सुरुक लियो। अरे नाही रे बाबू, दुई घूंट से ज्यादा अब नाही सुरुक पायन, दर दवाई खवाए बाटियो। अरे क्या ना पजरिया मारत है जौन ठीक हो जाए। अच्छा ठीक है बप्पा ना, नाही अब खाए पी पावत हो तो दवाई खवाए दिए बाटी, अब्बे आराम मिली, ना आराम मिली, दवाई बब्बे तहार पीठ उठ कचर दिया भाई। और वहीं जात है तनी खेते को सहादा काटे। ठीक है रे बाबू, आए जब तो तू लाठी वाठी पकड़ के दीवाल वाल करिए रे, वह पिठिया कचर दिए कोड़वा लाइक पिरात बहुत है। हाँ तो वह तो कही था दवाई वाई खवाए है, आराम करो ना बप्पा। ठीक है बाबू, चला जाओ खेतवा काट लो। काव करी, काव ना करी, अक्के लागे अम्मा बप्पा गिरी गए। और हमा बहिन ठुरी बहाने बहाना मारत थी। बहुत अच्छा हमार लड़का है, बाप के सेवा, महतारी के सेवा, हमार बच्चा सेवा करत है, धनियावा मिली। वाह, वाह, आवत ही पतोहिया, कह दी जाए भैंसियन का पनिया वनिया पियाए दे। या मोटकी पतोहिया, अरे तनी वह बाल्टिया ले ले और जा गोरुअन का पानी पिया दे गइया एक तो। पहले अपने अखिया का हाल चाल बताओ, ठीक है अखिया? हाँ, वह दवाइया खाई थे तो अखिया गरुपनवा हट गया है। जा पतोहिया जा, गोरुए वैसे खाड़ है कर रहे। जात है अम्मा, और पानी वानी कान का है, घरहूँ करो, बाहरो करो, गइयो भैंस देखो, खेतो बारी संभारो, कुल बड़ा नरक होई गई। जो बहुत भागदार रहत होइहैं, तही खाली एक काम मिलत होई, कि तो किचन का काम मिल जाए, अंदर का करो, कि तो यह खाली गोबर पाती पाथे का रहे, चलो ठीक है, कि तो वह चौवा चांगर खाली देखे के रहे, तो चलो ठीक हो, खेतो बारी संभारे परत है अम्मा, चार चार पाँच पाँच काम, मरी जाई था हम। एक चीज करे के रहे तो कितना नीक है। अपने नैहरे गाय भैंसी के हम आनी पानी कोयर पानी कुल हम कर लेन, आए है ना किनारे जा है, हियाँ कुल करे के परत है। का करे, हमरे पतोहियो गलती नाई है, साइत करे मूड़े पकियल काम परि गा है, ललकी, दखिनहिया, पचुवहिया, चोर मुचुकनवा कुल मिली नैहरा सी गई, यक्के लागे कुल नैहरे चली गई। कौनो कहीं हमरे सराध ही है, कौनो कहीं नवरातन आवे वाला है, दुर्गा माई बैठी है, कुल मिलिन तो यक्के लागे बहनवा माई चली गई, यही के ऊपर जिम्मेदारी परि गई। दतुली लगे फोन कइ गए, उहो नाई आए। अरे माई रे, अरे दादा रे, अरे माई, कहत रहन, कहत रहन बूढ़ा से हम पानी वानी ना अपने नैहरे ढोए ढाए, चौवा चांगर संभारे, हम ना कुछ कढ़वाओ। यह कुल मेरे उल्टा सीधा काम मड़वावत रही। अरे माई, माई, अरे बुरे दादा, अरे बापा, यो बिछला गिर गया दादा, ये करके पड़ गए रे दादा। अरे बुरे माई। अरे, ई का भई अम्मा, ये तो गिर गई। अरे दादा, ई का हम होई बगे बैठा, बस देखन की गिर परल, दौड़ा लान है। पतोहिया रे, पतोहिया, का होई रे, पतोहिया? अरे बाप रे, अम्मा तोसे कहत रहन कि हम अपने नैहरे ई कुल नाई करे आई, अम्मा नम्मा ना अड़वाओ, लेकिन तू ही अड़वाए दे। जाओ चौवा चंगरे पानी पियाओ। बिचला गिरन हमार बड़वा टूट गया, उठता ही ना, एक आदमी टूटा फाटा की बचाए। तनी अम्मा पकड़ रे, उठाओ तो। हमहू पकड़ी कहूँ, देखी कहूँ सही तो ना गोड़ा वोड़ा टूट गई, बिछलानी है, मोट बने गिरे उड़ के टूटे टाटे के डर ज्यादा रहत है। लाई चल धीरे धीरे अम्मा घुसका। आओ, आओ, डोलिया पतोहा, धीरे धीरे डोलो। बहुत पिरात है गोड़वा, चल नाहीं पाई थे दादा। बस, बस, चलो, अब ना होए, बहिनी लगा फोन लगाई था, का करी यार, तुही अथू रहू करे वाली, तोहरो हाथ गोड़ टूटा लागत है, अब एकदम अब देखब पता लागी टूटा है कि नहीं। काव बताई, काव ना बताई, बड़ी बड़ी आफत है, बताओ, इनके गोड़वे टूट गए। अरे भैया, जैसे कुल की हो तैसे एक दाईं और ना हो, बिटिया वाला लगौते फोनवा चली आवत तो बड़ा नीक रहा यार। देखो हमरो ना तबीयत ठीक है, तोहरे अम्मा आँख के प्रॉब्लम है, वहर पतोहे गोड़ टूट गया, अब हम काव बताई। अरे दादाई, लगा के देखते हो। अरे बप्पा जाना था, हम कहे रहन अम्मा से कि अम्मा हम अपने नैहरे कुल ना करे, हमसे ना कराओ, लेकिन ना मानी, तो हमहू कहन चलो अच्छा सास हुआ। कहा थी तो पनिया पिया दिए, बूढ़ पुरनिया होके कैसे जइहें पियइहें, है रमैया, एक कदाई सिंह ऐसे करे भाई गैया, मारे डर के गिर परन बल्टिया भाई। लगाओ नंदिया लगाओ फोनवा, पिरात है। अरे माई बहुत पिरात है। लगाओ, लगाओ, हे भैया, लगाओ, लगाओ, पतोहिया जतने पिरात होता ना, हमार करेजा फाटत है। लगाओ रे बाबू, लगाओ, देख, खाली होता आवे बिटिया। अरे तो खाली नाही, तब का कहूँ नौकरी करत ही? लगाई थुरको। हेलो, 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 हाँ बहिनी, दतुला। हाँ भैया नमस्ते, हाँ, का हाल चाल है? अरे बहिनी, हाल चाल का ना पूछो, हर बप्पो के तबीयत खराब है, नदर दवाई हम दी था, हाथ गोड़ दवाई थे, कुल करी था। वह का बोले, अम्मा का आँख हरदम भारी भारी हो जात है, उन्हें दवाई दे के जियाई था। यार, तोरे भौजी के ऊपर इतना काम पड़ गया है कि पानी ले जात रही गैयन का पियावे, बस वो मर कहिया गैया, ऐसे सिंहिया कह दी, बस ये डेरानी, ओकरे बाद दोनों बाल्टी लेके झम से सरक के गिर गई, उनके कूल्हा उल्हा सरक गए। अब बैठी करखी उरखी आँखी में पड़ा है, यह बैठी का है, सुतावल ही खटिया पर, बप्पो खड़ा है अम्मा। सब कहिन कि ना होए, देखला बहिनी लगा फोनवा लगाओ, चली आओ तो नीक रहा बहिनी, कोनो हिसाबन उती। अरे भैया, ई कवन मेर गुस्ताखी करत, मने हम का बताई? हमरे मुँह पेटे, मुँह पेटे लाग है। कल यहाँ केरा वाला छौंके रहे ना, एक जनी मने वैसे जौन छौंक का मसलहवा होत ना भैया, मसलहवा बनाए रहे ना, वही पर नमकीन ऊपर से सेव वाला भुरभुराए रहे, मूंगफली हवा, और प्याज काटे रहे ना, सिरका के रस चुआ रहे, नेबुआ बुआ गाड़ के बढ़िया चटकार के, और खाते का जैसे दो चम्मच खान गौवा में के एक ठो मेहरारू आके बैठ गया, बाबू नजर आए दिस, टनाए दिस, अरे दादा, मुँह पेटे, मुँह पेटे हमरे लाग है, पता नहीं हमार पेटवा इतना खराब हो गया, कल नहीं झरा था, हमार लागत है लगहर वगहर लाग गए। हमरे समझ में ना आवत है कि मेहररुआ नजर आई कि लगहर लाग गए। और बताओ भैनवन का हालिया, कुल ठिकाने की नाई? अरे भैया, भैनवन में तो ठिकाने हैं, सुई दवाई हुई तो ठिकाई है, काहे नहीं, कुल मिला वन्ना रहे तो ठिकाई गए, लड़के ठीक है ना भैया, लड़कन के टेंशन वेंशन तो ना लियो, कुल मिला ठीक है, बस हमार टेंशन लियो कि बहिनिया बेराम हो गए, मुँह पेटो लाग है, कल दाई पेट झरा था रे बाबू, तीन दाई चार दाई गए। का बोला जानत हो भैया, सुनत है कि नाई रे भैया? भैया, लागत है कटिए। अरे, हम जानत रहने बहाना थे मार दिया। के बड़े दूर के चली हैं, हम जानी था। अरे पतोहिया, ऐसा ना कहो, हो सहदंडी ही। ओह जीव का काम है, देखो का तबीयत खराब है, पेट खराब है, कौनो नजर आए तो ना भी शाम दे देंगे हमरे बिटिया दादा, करेजा फाटत है हमार। या बाबू, कह दो दवाई मंगा खाई ली बिटियावा। हेलो, हेलो। कट गया एकदम में से का, भइवा बुआल। अरे का बोली, हम सुन के बेराम हो जाब लागत है। दलिद्दर ये सुतारे बोल ना पोते, हरदम क्या है बोला बिख से भरा। कही था कि उ जैसे जाए था बाहर बैठा ना रे भइवा, बस उ झर्र से झरा था फुलझड़ी में यार, तनिको थमे वाला ना है पेटवा। अरे तो बहिनी चली अइबू तो कौन कही तुहैं सिवाने जाए करी, यहाँ लैट्रिन रूम बना है दो दो तीन तीन ठो, चाहे जहाँ बैठो। अब हम का बताई, कुल कम पड़ जाई, जाने हो, परक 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 दौड़ दौड़ जाए परत है, तनी हम घर ही ना आई, वहीं बैठी रही तो नहीं था, जैसे उठी तो तैसे फिन लागत है, फिन लागत है, तो धर फोनवा भैया, हम कटवाए बाटे, हम ना आ पाइबो बाबा, हमार वैसे तबियतिया खराब है, हमरे फिन लाग है, धरो। अच्छा, हेलो, हेलो, हाँ, ओ देखो, अम्मा काट गई। ई तो बड़ा बड़ा लोच है, चक्के में काटे नहीं, आधा बात बकिए रह जाए। अरे तो बाबू का करबो, जब अपने पेट छूटत है ओकर हरदम, यहीं आइ के से वो ना कह पावे, तो नाहीं ठीक है ना। अब तर तबियत बहुत ठीक होए, देखा जाए बाद में आगे पीछे। अरे दादा, हम जानत हैं ना, भगवान हमारे। अब लाओ, इनहू दर्द के दवाई दी, खाए के सुता है, करत ही। अब अम्मा बप्पा तोहरे दू जने जाओ, दवाई खा खा अपन सूत जाओ। सारे का शायद खाना जब दवाई खा के सूतो। जाई दादा, खाई ली दवाइया। अरे दादा, ये जनम का बैरिन होती ना। ऐसा ना आई मन है फुर्सत। खुशी मन है, अब ब्याह कौन रहा दौरी आवे। तू त्योहार दौरी आई है, जाने में पावे के हाथ है। ए अम्मा, अरे तनी देखे सुने अनहन, अरे चला जाई हम देखी लेबरवे आई कि नाई। हाँ, सारे कही बीच में कमो ने उठ दिए है और दिमाग खराब है। अरे हे बच्चा, हे हमरे बस में है तना है कि एक गिलास पानी अन्हे दे पाइब, और हम अन्हे बोटा या सही घुसका नाई पाइबे हर बार। अरे तो तोका घुसकावे के कौन जरूरत है रे अम्मा, परी ही परी रहे रे, वह पनिया मुँह में ढरकाए दिया करे। अब्बा आवत है। ठीक है, तब जाओ बाबू। अम्मा, पनिया, पनिया। बस अम्मा, पी भान। हाँ, ऐसे खाली पानी मांग लिया करो, वह पियो, ठीक है? और निकाले कोशिश ना करो, हमरे मान का नाई है। हाँ, हाँ, ठीक है। अरे अम्मा, दुइ तीन रोज का और जड़वानी है रे, छाता लदत टाइम आ जाई। हम तो कही था ना अम्मा, ना हो नंदियो का हो छाता लदत का आने ली। छाता लदत बिना अपन कम से कम लपटिया कोहरिया, कुछ थोड़ बहुत करवा लिया तो लेबरवन का ना होई कुछ खवा वा उठी। अभी देखो अम्मा सुतारे बैठ नहीं पाई था ना, ढेर घड़ी तक जब बैठ जाई था, तो पिराए लागत है, दहिना गड़वा हुआ पूरा, जौन रडवा पर आ रहा। अरे बच्चा, नंदिन वंदिन का तू झांसा छोड़ो, ठाढ़े ठाढ़े किचन में बना डालो। उनके लोग आपन घर संभारत ही तो बच्चा आपन संभारो, और हम अभी ऐसे ढेर काव कही कहू दाई फोन कइया ना आई जाए। या भैया निरहू, तनी ना होए एक दाई लगाइ लो फोनमा, चली आई बिटियावा तो नीके रही छता लदे दिना। लगाइ लिहो बप्पा, कहा था लगाम का जात है, एक दाई पूछ लो रहो भौ लइ लो, आवे तो ठीक है, ना आवे तो देखा जाई। Hello, hello, hello. हाँ भैया, लदि के छता? अरे छता का लदि के, दुइ दिन का और जोड़वानी है, ओकरे बाद ऊपर का तल्ला हो ज्यादा, हमहू नाई लागी अपन नक्चर में ज्यादा ऊंच नाई कइके लाद दी है, तो ना हो छता लदे बिना होती हूँ। अब खीरा खा ढेपी का तीत करावत, हम छत लदक दे का भाई, करो मरी मरी मेहनत अपना, तब छत लदाव देने खाली पूरी खाए चली आई। तो नाई जानत रहन बहिनी कि ऐसे पहले तू खाली रही, नाई लेबरन के जगह ये तुहिन लगाई दीत। मजाक तनी कम करो, लद वद जाए दो ना, तो ना वही आ जावे, आवे खाइए है। रहाई दो बाबू हे, रहाई दो, कन्हाई मारत ही नंदियो। हेलो, हेलो, ये आवाजो काट दी बीच में। देखिए अम्मा काट दी फोनवे। अरे भैया, जाए दो, जैसे कुल संभारो करो अकेला वैसे। अब खीरा खा ढेपी सही बात है, का तीत करबो, अब लद वद जाए दो छत। हाँ, आपन करो काम तहार हुए। ऊपर से कहा थे भैया लद वद जाई तब आइब, अब बताओ। अरे हम सोचे रहन ना बप्पा कि चलो बहिन हुआँ आए जइहें तो कम से कम परोसिन दिहें खनवा। बकिया मेहररुआ तो हमार पहलवान हइये ही, अकेले पड़े के कुल कमवा धई दी। अब रहाई दो बाबू, भरोसा उरोसा ना करो। हाँ, बिटिया बेटारो हुआँ जब मन कही अइहें, जब मन कही ना आई अइहें। अपने जिम्मा ना आई रहत है। आपन जौन करे का करो, अब रहाई दो, वाई वाई ना आई। तो हमहू कम्मा ना है, एक दाई और कही, हेलो, हेलो, अरे ई काहे तू फोनवा काट देल करी लियो, चक्के में आधा बतिया बकिए रहत है, तहार पुरान आदत हुए, मने कम से कम सुन तो लिया करो, काव कही था, काव नाई। हाँ, बोलो। ये लड़कवा काट दिया रहा। गरम लिहे है ना, ई बटन दाबे में बहुत आगे है, पकड़ बटन ये दाब दिया करत है। अरे, यह कही था कि यन्हे बैठे में बहुत तकलीफ होत है, अभी ज्यादा करी बैठ नाई पउती। तो बहिनी, आइ जाती तो कम से कम खनवा ये ठाड़े ठाड़े कैसो बनाए देती तो परसती वरसती तू, हम ले जा ले जा कुलिन का दिए खाते। अब देखो भीतर का खाना परोसे खाओ कती अगर लेबर राखे को तो हम वो मेर लेबर राख दी, लेकिन अब वो मेर लेबर थोड़ो कहूँ मिला था। मने के भीतर उन्हें हला खाना कही कि चलो परोसो दियो सबका। अरे भैया, वो भौजी का पुरान बहाना हुआ, हम जानी था, वो ई खाली बस बहाना मार मार सूते नींद जाना था। उनका पिराई कुछ कम, कहिया ज्यादा, हम आइब वाइब नाहीं, जाने, उनका हम मुराही झारा, वो बहाना मारा थी सीधे सीधा, मने गोड़ छिकाए गया, राड निकल गया, तब अब बैठे बैठे कहूँ कहूँ गोड़ हाथ पिरात है, खड़े खड़े बनाई है, अब बनाओ बात तब परोसन का है, उठा उठा दिया, लब लब जाओ चप्पा चप्पा दियो कुल खाए। हम जानी थे भौजी पुराना आदत, बहाना में हुआ उनका। ये मारा तो हम जाए दाई फोन करे तय दाई ना यान, बहाना मारे में बहुत तेज ही, मन आजमाए है। हेलो, हेलो, देखो फिर काट दी, सब कही लड़का काटे रहा, रहा दो, अब लगइबे नहीं करो हम। देखियो अम्मा, कहा थी हमें कि बहाना मारे नहीं हो, हम बहाना मारी था। अरे रहाई दे, एक दुई दाई कबो मारे होबे तो का लाग होई। अरे अम्मा, हम कबो नहीं बहाना हाना मारे है, वो खुदे मारे थी बहाना तो हम लगा थी। जाओ अच्छा छोड़ो बउआल, अपन काम हो सबे मिलकर करो, बिटिया उटिया सहारे ना रहो, अपन संभारत ही संभारा। बस वही में संतोष है। चलो हो संतोषम परम सुखम, आपन काम हो करो। ये बप्पा, का बोले भैया हमरे परो नरो मा आवे वाला बाटा। कहा था बहिनी नौरतन तोहरे यहाँ दुर्गा माई बैठली तो आवे वाला बाटी, तनी चला आई, पहिल दिन आए पाइबा, दसवीं असवीं ना आए पाइबा। और भौजी के वह सौरिया नहीं पड़ गया है, तो एक दाई और अस्पताल में लेकर जाए था, तो कहा था दसवीं तक फिर लेकर जाए, पर एक दाई चक्कर करावे, दिखावे, सुनावे कुल की लड़का स्वस्थ है कि नहीं, माई स्वस्थ है कि नहीं। हुआ डॉक्टर डिलीवरी हुआ एक बार, 10-15 दिन बाद बोलावे नहीं, फिर महतारी पूत का चेक करे करती। तो बप्पा ना हुआ, मर मिठाई आन दे भाई, हमारा आवत है। यसे का पतोहिया, मिठाई उठाई कौन बात है? बयान दी था और कुछ लावे खाए? और का बोले बप्पा, मन होई तो पनीर वनीर ले आयो, पनीरो बनाए दे भावा खा ली। अरे हाँ, उहे परवक दिन आई, हाँ, ओकरे बाद दसवीं एक दिना जौने दिना हमनिया रहियो विसर्जनवा, वही दिना ना आया पाई। यही मारा कहा था बहिनी हो, परवक दिना पहल दिना चला आई था। चलो कौनो बात नहीं है, आवे दियो, अब हम कुल सर सामान ले आई था चौराहा पर से। ठीक है बप्पा। और हो जीजा, हाल चाल मने अब ठीक ठाक है ना? मने सबके सुने रहन बप्पो बेराम होई गए रहे, अम्मो ककिया भारी भारी होत रहा, चश्मा लगवाए, दीदी गोड़वे टूट के ना आए पाए हन तो कहन अब जाई वही बहाना नौरतनो हो जाई और गोड़ो वोड़ो देखे दोनों काम हो जाए। अरे नाई नीक किहो साले साहब चला आयो, तोहरे यहाँ हमहू नाई आए पाएन, देखत हौ ऊपर लदत रहा छतवा तो मुहिम बाझ रह गए सारे हमार तो बाऊ का बताई जब कुछ न उदित है तो यार मायू का तबीयत खराब हो जात है, बप्पा का एनहू गोड़ टूट गए। अरे कुल वही में बड़ा दौरान पड़ गए रहा। तोहरो मेहरारू लड़का उड़का भर सौरी परैया रहा, ये जाबे नहीं ना जाए पाई। सुनी था तोहरो अम्मा के तबीयत खराब रहा। अब हमहू कहियो मौका निकाल के आई। अरे हाँ, अभी कुल नाते बाते में दुख सुख लाग रहा था, उनके दुख में पहुँच जाओ का। या पतोहू, खाना वाना बनाए रही हो? बनाए हो तो परोस दे भैया खाए हैं। अम्मा, ई का तू खाना वाना बनाए रही, खाना तो रोजे बनाई था। अरे नाई, जैसे हमार कहे मतलब है, भैया खिस्सा बनाए रही कि नाई, जानत रहू आवे वाला, हाँ। हाँ, हाँ, हम जानत रहन, पनीर अनीर कुल बनाए है बप्पा से मंगा। मिठाइयो उठाइयो मंगाए रहन बप्पा से, तो भैया से पूछन तब कहा था कि बहिनी रे हमरे शुगर है, तो हम कहन ला शुगर फ्री बिस्कुटो धरे बाटी, वही दे दी पनिया पिए। भैया नमस्ते, हाँ, बप्पा नमस्ते, हाँ, भौजी नमस्ते, हाँ, अम्मा नमस्ते, हाँ। अरे, ये तो भौजी भाई हैं। और का हाल चाल? सुनी तो तोहरे मेहरारू लड़का हमारे रहा है, तोहरे अम्मा की तबीयत खराब रहा, नीक हो गई? अब बोलियो, ये कहाँ चक्के में फाटी परी पर्स वर्स टांग कर? जानत ही कि हमरे भैया के मेहरारू लड़का हवैया रहा, हमरे अम्मा के तबीयत खराब रहा, हलिया चलिया कुल मालूम है, तो आज कुल जाने चली आई। अरे केन बिटियावा जानत रही हुए दुल्हनिया कि तोर भैया आवे वाला है, तो सोचे हुए वही दिन चली जौने दिन सबका हाल चाल मिल जाए। अरे बप्पा, कवन नियर बात करत हो, कहाँ दिमाग लगावत हो? ई कुल वे दादा जान के आही हाल चाल जाने कि आज भौजी के भाई यहाँ है, ऐसन होए ना सकत है। एक तो पैदल आन हम, वही नहरिया पर से फोन कर दिया ना कि मने कम से कम उठा ले भाई मोटरसाइकिल से हम घर तक ले जावे। अब एक कोई कटो नहीं के फोन ना उठा रे भाई, ना दुश्मन हुए, फोन काहे ना उठा, बहिन होई के परेशान होई के अकेला आई तक मौज मिलत है कुल में। अरे तो फोनवा टंगिया लिहे घूमी था, लड़के लिहे रहा था, गेम खेला था, काट काट दिया कुल मिला, जब के फोन वन करा था। अम्मा, कहू अखिया खलिया चलिया, भारी पना दूर भाई, कि अभी गरु गरु लागत है रे। अरे मने अब जब हम ठिकाए गए, पतोहिया ठिकाए गए, छत लदी गए, तोहरे बप्पा ठिकाए गए, तो अब तू आही हाल चाल जाना है। अरे अम्मा, कलसा उलसा बैठे के काम नहीं लागत है, दुर्गा माई बैठे गए तो कलसा के बैठत है? हम कहे कलसा उलसा बैठे के कहर ओहर बना के शुभ से होती कामे मानंद के काम लगबे करी, तो ला चली जाई, नहीं भौजी परेशान होई हैं। ई बात रहा, तब आही नंदियो हमरे कलसा गोठी हैं, वही मेघ में उछाउर पई हैं। हरदम एक ठो बहने, दू ठो बहने काम रहा करी, तो हमार लड़कवे रही हैं, ओकरे बाद जहाँ बिटियन उटियन के काम लगी, चूस होती, तहाँ हम रहब। अब भौजी जान ले, नौरतनवा भर रहब, दसवीं दिने मेला वाला देख के दुर्गा माई सेवा उठियन, तो अपन जाब अपने घरे दुआरे। अब तुम्हें मौका मिल गए। तब मिला ना तो कैसे आखिर आयन? रहे दो, अच्छा बिटिया बेटा रहो, ढेर जवाब सवाल ना करो। बैठ बहिनी बैठ, पानी धानी पियो। बताओ ले, जब काम लाग तब नाई आई, हुआँ काम नाई है तब अपना आई। अरे अम्मा, तो महतारी हुआ, तोर करेजा कैसन है रे? तोका तो ऐसे खुश हो जाते हैं, चलो अच्छा बिटिया आई है। अब भैया देखो कस मुँहा बना है। अरे का मने हमार मुँहा बना है, बहिन हो जौन आटे चूरे खाओ। मने अब भी थोड़ी उठी हूँ तो कोनो हमरे बस मा हो का कि फोन कर दी तो चली आओ तुरंत। हमहूँ जानी थे जिम्मेदारी थामे हो तुहूँ अपने घर का। हाँ, तो ऐसे रिसियाल ना कर मुँह बनाए के, जाने, बहुत मुँह बनाए के रिसियाल तनी घरे। मने जाना था कि हमरे ऊपर जिम्मेदारी है, जब ब्याह गौन होइगा तो कुल देखे तुम्हारे नाई रहता है, करे अम्मा। अरे तो बहिनी, तोहरे चक्कर में हम अपने नैहरे नाई गए, भौजी के हमरे बेटवा भा, माई मने हमरे बेराम रही, भाई हमार बहुत दर्द दवाई कराई ना, तो मने अम्मा जाके हमार ठीक भई। तो वैसे जानो भौजी, जैसे तू अपने महतारी के देखे नाई गई, अपने सास का संभारी, वैसे हमहू सबका संभारे के रहता, तो हमहू नाई आ पान, तो बात बराबर है, तो वका कति का मुँह फुलावे। चलो अच्छा, छोड़ो ई कुल बात, बैठ बहिनी बैठ, पानी धानी पियो। का करू, तोरो गलती नाई है, तहूँ तो आपन वहाँ कुल संभारे हे। इहे हुआ, देख लिया नंदी हुआ, जब बोलाए जाई बीस आखर तब नाई टाइम रही, बस अपने मन से चाहे जब आ जाए। उनके लोग जाना था कि दतला बुआ का करे बेचारो।